लइ जाओ, लगाइ के ताका, बेचत है ना। ए भैया, तनी उतरवाओ तो। जब उतारे नाहीं रहा भूत तो होतो बापो पूत। अरे उतरवाइ लो यार तनी भर। तरबूज ले लो, तरबूज। और तेरा ध्यान किधर है? तरबूज वाला इधर है। तेरा ध्यान किधर है? तरबूज वाला इधर है। तरबूज है हरा, तसला म है धरा। तरबूज है हरा, तसला म है धरा। तरबूज लेव ऐसा, घर का लइ जाओ चाहे जैसा। तरबूज है हरा, रस से है भरा। अरे बेचत है नाटा, लइ जाओ लगाइ के ताका, बेचत है ना। ए भैया, तनी उतरवाओ तो। जब उतारे नाहीं रहा भूत तो होतो बापो पूत। अरे उतरवाइ लो यार तनी भर। हाँ, तरबूज है हरा, रस से है भरा। अरे भैया, कै रुपया किलो है? बा यार, टन टन ले टन टन, लालो लाल है। अरे अतना मीठ है कि घर के रसगुल्ला भुलाए जाबो छेना। अरे तो लाओ तो ऐसा देखी खाई के। हाँ बिल्कुल, देखो यार, या लो खाओ। मीठ है? अरे पहले खाए तो दियो कुल हो, तब बताई। अच्छा अच्छा, ठीक ठीक। भैया तो कै किलो दी? अरे ससुर नहीं का, जब लेके नाहीं रहा तब हियाँ का करे चले आए रहा बे? बताओ, सार नहीं के एक फाकी वैसे खाइगा। अब ऐसे लवंडे हरामी गाँव मा पैदा होत हैं। अब ऐसन ऐसन कुपत्तरी पड़े हैं ये गाँव मा ससुर के नाती, का बताई हाल। का होइगा? अरे कुछु ना भैया, तरबूज बेचत रहेन। हियाँ बेचत हो? हाँ, आए ना गाड़ी एक मिला भाई, का बताई, मूड खराब है हमार। और बहुत मीठा तरबूज लेके आयन है। हाँ। हाँ, बिल्कुल ताजा मीठा, बिल्कुल अंदर से देखो मलाई से भरा है, लाल लाल है। अरे तो चाही दी? हाँ बिल्कुल, चिखाओ तो मीठ रही तो लेब। हाँ ठीक ठीक, लेओ। अरे अब हम ऐसा ना चाही। हाँ। ये अब हम ऐसे, हम कटा वटा वाले में के ना खा, पता ना 20 ठो माछी लपटिया नहीं, हम ऐसे निकारो। तो ये अम्मन महके लेओ, अम्मन कौन बड़ी बात है? एक टाकी पहले दियो खाई, हाँ। तब लेब, लेकिन इधर तू धूप में बैठा, कहूँ चलो छाहे। छाहे चली? हाँ, कहूँ चलो अलग। तो उठवाओ एक। चलो। चलो। अरे लेओ, बिल्कुल चीखाओ। ए, या लेओ। अरे, ई तनिक सा निकारे भैया। अरे, तो चीखे में का हुआ, पूरा दइ दी। मीठ है। तो तनिक सा हम मजा ना आवा। मजा ना आवा? नहीं मजा आवा। दूसरा निकारो। इधर से काटो, इधर से। इधर से? चलो ठीक है, इधर से काटित है भैया। या लेओ। मीठ है भैया? बा यार, पनियान है, इधर से निकालो, इधर से नहीं मीठ रहा। नहीं मीठ है? इधर से नहीं मीठ है, इधर से। इधर से निकाली? इधर से निकालो। अरे लेओ इधर से यार, बिल्कुल मीठा है, ये देखो, रसदार है, मीठा है, मजा आवा। बा यार, पता नहीं कैसे है, नोनखार लागत इधर से। अरे मन नोन नहीं मिले यार, नमक ताजे लेके आए हैं। एमा मजा नहीं, मन नमक, मन नोनखार लाग, इधर ये काटो, हो सकता है मीठ हुए। अच्छा, इधर ये काटी? अरे अब की तू लियो मजा, बिल्कुल 100% मजा आई। अब सी तुका काट के दीत है अलगे से, अब बिल्कुल मीठो मीठ है। तनिक सा निकारत हो तो बड़ा रहे तो ठिकाए। लेओ अब सी बड़ा निकारित है भैया, यह लेओ बड़ा, यह का खाओ, ओकरे अब सी मीठ है, अब सी ना उतली। आवा मजा? बा यार, अब की हमार मजा नाहीं रहा। मजा नाहीं रहा? अब की अरे, अब से इतना बड़ा काट के दिहन है यार, कैसे मजा नाहीं रहा तू का? अरे एकदम यार, अब की से एकदम पता नहीं क्या पनियान पनियान ननखारो से बेकार लागे, एक तो स्वादे नहीं समझ में तो जब मजा ही नहीं रहा तब का गप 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 इधर काटो, उधर काटो, इधर काटो, काट काट के पूरा साफ कइ दियो हमार, बताओ तो मजा नहीं रहा। जाओ अपने मुँह का इलाज कराओ यार तू। तहार मुँह का खराब है तो हमार हिनौना बताओ तो खराब अरे है। मुँह कैसे खराब है यार? जाओ डॉक्टर से दवाई करवाओ तो यार। तिसरैया के बुलाई थन। हाँ, बुलाओ तो तिसरैया के बुलाओ। अगर उ कह दी मीठ है तब मीठ है, तब हम आपन इलाज पहले हमें कह दो मुँह खराब है। तार हिनौना खराब है कि हमार मुँह खराब है यार? का बताई, दाब गयो वैसे फ्री में है यार, कई टाकी मारो, एक, दो, तीन, चार, मारे सत्यानाश कइ दियो, बतावत हो कि रुका यार, जैसे बलाए लेके आई थन, ये दोसर खाई तब। हाँ, हाँ, जाओ बलाए लेके आओ। जाई था बलाए लेके आई था, रुक जाओ यार। साले सब हरामी हैं। चलो हिनवाना दाब लियो सब है। हाँ, चला जाए। या, हमरे गाँव जितना जने आई हैं, उनका फ्री खाए, गाँव भले नाई देखे। और जौ कहूँ एक्को जने कहि देउ कि नाई नीक है, ऊ ठीक है, तो मारब सबका, काहे के नाई नीक है। और पूरा हिनवाना उनका खाई लो, और हंसेउ ना कोई, बताए दी थन हुआ, जान ही ना पावे वो। ये सब क्या हुआ है? अरे सब गाँव के, घर के लड़के हुआ यार, क्या हुआ, क्या हुआ करत है? आधा गाँव तो हिन सारे बसाया हो सब मिलाए के। अरे यार, अच्छा तो है, हमारे मुँह के तू स्वाद कहो खराब है ना, मुँह का इलाज कराओ। हाँ। तो यका पहले चिखाओ, यका, ये लड़का। यका चिखाई? यका चिखाओ पहले। ठीक, दे, एक टाकी निकाल दे, देखी, अगर ये कह दी ठीक है, तो रुपया हमसे ले लो तुरंत ही तू। अरे ठीक कैसे ना कही, लाल है, ना लाल होई तो मार मार हमार लाल कइ दिहो यार। तो एका जान लो, सोटा ले आओ रे, इनका लाल कइ देखा आज। अरे मीठ ना रही तब तो। हाँ, दाब रे, दाब ते, दाब ते का दिया खथर लिपिर लिपिर। मीठ है? नहीं। अरे यार, मीठ कैसे नहीं है यार? बस तनिको नाई नीक है, मीठा ही नाई है। नाई नीक है? तब हम गप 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 पियल का करे गयो, जब नीक ही नाई रहा तब? तब मिली तब काहे के ना खाई? चल भाग, चल भाग। नीक नाई है बतावत। ये कहाँ से लेके आए है यार तू सब? कहता मुँह का स्वाद खराब, तार हिनवाना खराब यार। चलो ये लड़का खवाए तो देखो यार। तो ले मैं खाई यार, बतावत है मीठा ही ना आया हुआ, लबर लबर खाए गए वैसे। या ले भैया तू खा। भैया, मीठ है? नहीं मीठ है। अरे सरऊ नहीं का, चला जाओ बे, मार देब चक्कू तोहरे, भाग, भाग, भाग। साले घाटा लगवाई दीस हो, पियल गवा वैसे बतावत है, मीठा ही नहीं है। का बताई है यार, तू कहाँ से पकड़ लाए हो यार? यार तू बताओ तो, आप गलती आपन नहीं रखा तो अब हमार दिमाग ना खराब करो। तू यहाँ का खाओ, अरे ये देख लो टोपी पी लगा, ये ठीक ये तो बिल्कुल सही कही। ये बिल्कुल एक नंबर के सही बोलते, झूठ जिंदगी में नहीं बोला। झूठ नहीं बोला है। तो ये का हम खवाइत है, ई सही बोली बिल्कुल। बिल्कुल एकदम सही बोली। ले भैया, ले भैया, खाई के बताओ तो, जल्दी खा। ई तो कह दी मीठ है, मीठ कह दी तो रुपया इनसे लिया 500। मीठ कह दी तो पैसवा लई लेवे का, जाने रहे हो। अरे मीठ ठहरी तब तो यार, तब ना पक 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 लगाया हो यार। अरे मीठ है कैसे ना यार, अब्बे देखो लौंडा बतावत है। हाँ तो लौंडा कही तो लई लिहो यार। हाँ। ए हीरो याद है ना, बात तब ठीक है। 500 रुपया निकाले रहो एक किनारे, सडियान के रखे रहो। ई टोपी मास्टर बहुत सही बताई भैया। ई बताओ कि मीठ है? तनी तनी भर ननखार लागत है भैया। सरऊ नहीं के कब्बो जिंदगी में खाए हो हिनवा ना। अरे खाए का है नहीं रहा, अब नून भर के खवाई देबो, हम कहाँ जानत है? भाग जाओ, दिमाग ना खराब करो तू। स्वाद खराब होइगा। स्वाद खराब होइगा है यार, बताओ। अतना कुल मेहनत से कटवाई, सारे गबर गबर लील गए, बतावत है मीठा ही नहीं है। अब का बताई? ए भैया, तहू चीख ले तो बताई। अब तू बताए जो अब से मीठ है कि नीक है कि तीत है, ठीक? सुन दे हे, तू का दीत है दोस्त, बताई दियो मीठ है यार, इसे मोटवा से ले ली 500 रुपया यार। कुल मिला के हमार बहुत घाटा चला गा, तू का लो खाओ और बताई दो कि मीठ है। अब्बे लवंडा बताई, 500 निकाले रहे तू भैया किनारे। अरे लियो यार, 500, 500 चिल्लात है तब हिनवा से तीर। हाँ, तो लेकिन जान लो, अगर कहे ना मीठ है तो इनका पटकब छितराई जो, जान लो यही ठिन। नहीं, मीठ कैसे ना कही यार, जब मीठ है तो मीठ काहे ना कही? भैया, ई बताओ, मीठ है? ना, पेट पिराए लगा। पेट पिराए लाग? जब पहिले वही पेट झरत रहा तब का करे, दब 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 पिए लगियो। पेट पिरात है इनका। अरे यार, हिनवन एक गलती नहीं रखत है यार, सब लड़कियन का हड़कियाए हो यार। अरे यार, बताओ थे, पेट पिराए लाग, बताओ ले हाल। हिनवना तहार एकदम खराब है। का कहो खराब है? अरे जब ई खराब है तो ई कहाँ से ना मन खोले खोल बचा है, सब साफ होइ गन, हम बताओ तो खराब है। क्या बताई हाल भैया, पैसा निकल लियो, निकल लियो, तू निकल लियो। सुनो, सुनो, पैसवा दे दो भैया, नहीं तो हम बर्बाद हो जाब यार, अम्मन सब देखत हो। ये कहे यार लड़के, तबीयत खराब है यार, तुम्हें रुपया चाहिए, खवाई देवे के तबीयत खराब होइगा, बतावत हो कि जोने लाश वाटा लाओ तो इनका हम लाल कह दिए, लाए के तरबूज लाए खवाए कह दो, लड़का तुरंत पेट पिराए लाग। रुपया तू जाओ हेर लेके आई, कहाँ गवा उ भाग के। ये रुपया यहाँ का, इनका हम तूर के तब दम ले लाई था सोटा, तू रुक जाओ। ये गाँव वाले बड़े हरामी हैं यार। खाई तू बेचा, अब तू बेचा, अब तो बेचा। रुक जा, हमरे गाँव में से चला जाओ, नहीं तो अबकी तुका उठाई लेव, चला जाओ, देखाई ना पड़े ना, इनका एक एक ठो उठाए उठाए पटकब छितराई जाओ, चला जाओ तू, दिमाग ना खराब करो, जाओ तू निकरो। का बताई, चली। अरे भैया, फिर तू आई गयो यार। अरे दुहिन कुल का परकाई के ओकरे बाद में तू फिर आई गयो यार, मूड खराब के हा हो। अरे तनी बा खाए रहन, गए रहन, पैसा आवे, बड़ा मीठ है, बड़ा मीठ मीठ बिल्कुल है। मीठ रहा? हाँ, गए रहे पैसा लावे। तो मतलब तरबूज लेबो? हाँ हो। अब तू लइ लियो, लइ गयो, लियो। अरे अबही तो बाज ना आया इसमें, अतना कुल करे के बाद तेरे बाज नहीं, भाग जा ससुर, भाग जा। साफ कइ दिहिन पूरा यार, हमें मारी बर्बाद कइ दिहिन यार, ये कुल मिले।